जनक तिवारी का पुरवा, तहसील कुंडा, जिला प्रतापगढ़। बहुत अच्छी बात है, लेकिन समय के देखते हुए हमारे पास छह सात बहनें, सब लोग साथ में चले। ए दीदी। क्या? मैंने तो उनका नाम सुना है, हाँ? लेकिन काम नहीं देखा है। ए दीदी, हाँ। मैं भी उनका बहुत नाम सुनी हूँ, यूट्यूब पे, टीवी में, मोबाइल पे, टीवी पे ना। लेकिन आज विश्वास कब करूंगी, जब सामने देख कर। ए दीदी, हाँ। आज मैं आपको अपने साथ ले चलूंगी, उनकी खुद बैठ के आगे नौटंकी देखूंगी। सही में? उसी के साथ माननीय श्रीमान जी आगे हमारे यानी सबके कंपनी के दोस्त साहब यानी साथी, ये मतलब प्रोग्राम देखते हैं, उनकी तरफ से 11 रुपये पुरस्कार है दीदी, लेकिन सब साथ बहनें चलो तभी मजा आएगा। और क्या? चलो। चलो। अरे दीदी, नमस्ते करते हो। ए दीदी, तनी आराम से बोला हो। ए बहिनिया, आराम तो है कहा जन्माष्टमी से हराम। ऊ कैसे दीदी? का बताई बहिनी, चित्रकूट, रीवा, जसरा, मिर्जापुर, सुल्तानपुर, अमेठी, हंडिया, बनारस, ऐसे टहरत टहरत बहिनी शरीरिया एकदम लहसत चली जाती है। बोले बिना तरसत यही बहिनी, तही तही बोलत यही, का करी कौनी तरह से। ए दीदी, हाँ। लेकिन ये बताओ, आज आंखों में काजल और माथों पे बिंदिया, ये होठों में लाली लगा के इतना लाइट मारते हुए कहाँ जा रही हो दीदी? का बहिनी, तो इनका कुछ पता ही नहीं बा हो। अरे दीदी, अगर मुझे मालूम होता तो मैं आपसे क्यों पूछती? अरे पगला, जात ही श्रीमान मान्यवर आदरणीय सर्वसम्मानित हमारे राम बहादुर मौर्य जी के यहाँ। अच्छा, अच्छा। उनके नाती का मुंडन है। हाँ। पगलौ, जात यही वहीं खूब हाँचा के पूरी, कचौड़ी, पनीर, तंदूरी रोटी खाबे और खाए के बाद रतिया में नौटंकी बा, नौटंकी। का? नौटंकी बा का हो दीदी? ए दीदी, हाँ। नौटंकी देखे तो हमहू चलब हो। नहीं तो कतना लिया जा बहिनी। काहे? तोहार माई हमका बहुत गरियावत, कहत हमका दुआरे पे देख लेते, इतना गरियावत पूछे, "हे भैया, जेका गारी सुने तो तोहका लिया जा, हम तो तोहका न लिया जा।" ए दीदी, तू देखा हमरे बहिनी बताए दिन ना। अच्छा। ए दीदी, हाँ। हमहू चलब नौटंकी देखे, लेकिन ऐसे ना। फिर कैसे हो? पहले बतावा केकर नौटंकिया या बहिनी? विनोदवा का। ए मोटी खोटी छोटी, आज तो ऐसे कह दिया, आज ऐसे कह दिया, लेकिन आज के बाद हमारे कंपनी मालिक का नाम बहुत आदर मान सम्मान से लिया जाता है। माननीय श्रीमान विनोद कुमार डांसर जी, लगा का तब बात किया करो, ठीक है? ए, चारों पांचों जनी खाए न लेबू, चढ़ी नहीं, तू ही का बताए देत यही, ज्यादा कची। हाय, चल। अबे हमरे बहिनी का अकेले जनबो जी। भले तू अब चारों पांचों जनी आ, लेकिन सब केहू से निपट लेवे का जान लियो। अच्छा। और एक बात तोका बताए देती है। का हो? अगर तोका बोले का तो हमसे कायदे से बोलू, अंगूरी देखायो जी का बताए देती है। का का लेबू? अगर तोका ज्यादा अकड़े का है और ज्यादा चिल्लाए का है, तो हमका चिल्लाबो जी करू। वाह, वही माटी दोने करीवा कहू, जौन बिचवा में बैठा बाटे। एवा जो टोपिया लगाए बैठा बा, वही बगली रहे, जैसे पाउडर उडर लगाए के आया है, का लगाए के आया है, हई माटी देना। अच्छा, ये करीवा? वाह, वह माटी। ए दीदी, हाँ। ई बतावा, ई करीवा तोहर का ले बा बहिनी? हाँ, ई का भा हो? ए दीदी, ए रोवा जिन बहिनी, बतावा का भा? रोई जिन बहिनी। हम कैसे घरे जाबे? हाँ? ये माटी देवनु करीटऊ हमका आँखी मारता। आँखी मारता। ए दीदी। के? हाँ? कौना? एवा करी। वो जौन मुड़वा में रेहिया लगाया है। हाँ। उहे या? हाँ। करे है कि नहीं? हमरे बहिनी का आँखी मारे। तो हाँ, ना से। जाए दे बहिनी। आराम से दीदी, नहीं दो चार बूंद पानी छोड़ दिया है। पानी जिन छोड़ा बहिनी, पनिया छूटे लागत है अपने। अरे कार रह गए भैया गड़ऊ हो, सब तो नाश कराई लेहा। अरे तोहरे बिना एक ठी मेहरारू लेके टहरत रहिन बहिनी। अरे बरे। हाँ, वही करीवा का, करीवा का। इनके बरे? हाँ, हाँ। इनका करुटऊ बरे मेहरारू लेके टहरत है। हाँ। अरे के के जिंदगी बर्बाद करवइया है बहिनी तू। अरे हाँ? बहिनी। इनके कई ठौक संगे बियाह करबे तू। हाँ? का भा है? जा बहिनी, तोहार मर्जी है, जा, जा। सुन, सुन ले करीवा, सुन, सुन ले, पहले ध्यान से सुन ले। देख ले, पसंद कइले, पसंद कइले, अब अपाची गाड़ी धरी है, लहाय ले, लहाय ले। करियवा का। इनका करियऊ का अपाची गाड़ी देती है। अरे बहिनी, हमार इरादा रहन कि चार चक्का का। अरे पगलाओ, इनका अपाची हस माटी दोनों को मुँह बाटे। तो और भीड़ लगावा, जहाँ पहुँचा तो हूँ भीड़। जा, जा। उठ के चला जात ही बिना के देलो कतौ नहीं देख मिलत है। जहाँ तने के पसंदो मिलत हुआँ उठिन का सही कहत या भाई। जा, जा नाश करवा। ए दीदी, लव, लव। का भा? उठ गो। पान खाए के तो बात करे का? ना। देख ले, पसंद कइ ले, पसंद कइ ले। दुल्हनिया दिखाई दे। दुल्हन ला दिखा बहिनी तुरंत। दिखाई दे। धीरे धीरे पौवा बढ़ाऊ मोरी दुल्हन, नहीं लड़का उठ के चला जाई। दुल्हन गोरे। पसंद कइ ले, पसंद कइ ले और रस्ता में जाके मिस कॉल कइ के नहकार्या तो खोपड़ी तोहार फोड़ दउब दूनो, इहो जान लेहा। जान लेहा। तोहरे बरे यह लड़की है। ए बच्चिया। ए बहिनिया, बहिनी, तै घुंघटवा उठाई के, घुंघटवा। उठाई के। ए वाह, वह करीवा लड़का आटे वाह, जौन मुंडा हवा तै, मूड़ मुड़ा यार। करे आजे बार कटाए का तै। यही तो मुड़। अब बहिने तो कटौबे भाई। तै घुंघटवा उठा के लासा लगाई के। बतला ले, बतला ले। बतला ले। उनका पसंद कैला नहीं, वह बाटे राम बहादुर मौर्य गुरु। उनका पसंद। करिया हुआ। दुल्हा से बतिया। सुना मोर राजा, तू हमका बहुत नीक लागत है दुल्हा। चाहे केहू पसंद करे कि ना करे, लेकिन अगर तोहरी के रही भतार पाई जाई करे जाऊ। हाँ। देखा, ठंडी बीत गई दीदी, गर्मी आई गई। हम तोहरे बर अपाची नहीं तो का पल्सर अपने बाप से दियाई देबे। लेकिन ए राजा, अउतिया चलते ना, कमरा बहुत गर्मी लागत, तो का कूलर लेके ही बगीवा में चला राजा। और तू टिकोरा खाता, हमहू खाई, जैसे तबीयत मस्त होई जा। उन भुसौलियो मुंडी यहाँ। ए दीदिया, आवा चली जाए बहिनी, एकरे माटी धोने के चक्कर में परा जिन। हाँ हो दीदी। लेकिन कैसे हो? कैसे चलबू बहिनी? आवा चली जाए। कैसे दीदी? ए, तोका दीदी हमरे यहाँ।